राष्ट्रीय पुष्प का नाम बताओ। राष्ट्रीय पुष्प मतलब फूल साहब ना? हाँ, राष्ट्रीय फूल सर जी गेंदा के फूल है। गेंदा के फूल। हाँ। राष्ट्रीय पशु? राष्ट्रीय पशु मतलब जानवर। जानवर, हाँ। राष्ट्रीय जानवर जवन है गुरु जी, छेड़, छेड़ मतलब बकरी। तो लड़कियों सब जने आइ हाथ गया ना? हाँ गुरुजी। तो तोहका सब पढ़ाई देत बाटी है, जवन पढ़ावत है याद कइके आओ, जे बिहान सुनब हम। हाँ गुरुजी। तो पहले क ख ग घ तोहका सब पढ़ाई देत है, ठीक बा? हाँ, हाँ। चला पढ़ा जा। हाँ, बतावा। क से कटोरा। क से कटोरा। ख से खटोला। ख से खटोला। ग से गरी गोला। ग से गरी गोला। घ से घर घंटी। घ से घर घंटी। अंगा माने कुछ नाहीं। अंगा माने कुछ नाहीं। च से चोखा। च से चोखा। छ से छोला। छ से छोला। ज से जतोला। ज से जतोला। झ से झोला। झ से झोला। ञ माने खाली। ञ माने खाली। तो लड़कियों, आज इतना पढ़ावत है, तू सब इतना याद कइके आवत जाया। हाँ। भियान एकरे आगे पढ़ावब ना, तो लोड ज्यादा हो जाए ना, तोहका से ना भुला जात जाबा। हाँ, सही कहा था गुरुजी। हाँ, अब तोहका से ना जवन पूछे को पूछ ले जा, तोहका से बताई दे, ठीक बा? पूछ ले गुरुजी। हाँ। हम पूछा। हाँ, एक एक जने पूछा जा, पहले तू पूछा। गुरुजी, देश के राष्ट्र पक्षी के नाम का हुआ है? राष्ट्रीय पक्षी के नाम? हाँ। देश के राष्ट्रीय पक्षी के नाम है ने? हाँ। देश के राष्ट्रीय पक्षी के नाम है कबूतर। कबूतर। हाँ। जान गए। एका तू सब याद कर ले जा सब। सब। का वो देश के राष्ट्रीय पक्षी का हुआ है? कबूतर। हाँ, कबूतर जवन ऐसे आसमान मुड़त है, हाँ, और अंडा देत है। हाँ। ओका, हाँ, और तू पूछा, तो का पूछे? बताए? अरे गुरुजी, हमको ओथा बताई दे, एबीसीडी में कै अक्षर होत है और का का पढ़ जाए? एबीसीडी में? हाँ। एबीसीडी में होत है, एबीसीडी में ज्यादा ना होत है, ओमू होत है। 52 अक्षर ना गुरुजी? ज्यादा जानता हुआ, हमसे ज्यादा जानता हुआ? अच्छा ना गुरुजी। एबीसीडी में ना 45 अक्षर होत है, याद कर लीजिए, सब याद कर लीजिए, 45 अक्षर। 45 अक्षर? हाँ। 45। चला, तोहका का पूछे के बा? अच्छा, हम पूछे गुरुजी? हाँ। 15 अगस्त कब मनाई जात है गुरुजी? 15 अगस्त कब मनावा जात है? हाँ, बताओ। 15 अगस्त ना? हाँ। बहुत सही सवाल पूछे हो, एकदम बहुत, एकदम देश के हित के लिए सवाल पूछे हो, एका सब याद कर ले जाए एकदम। हाँ, गुरुजी। ये देश के बारे में बाटे ही है, जान ले, 15 अगस्त जानता हो कब मनावा जात है? हाँ। 15 अगस्त मनावा जात है। बहुत सही सवाल पूछे हो है। अरे गुरुजी, बताओ बा। हाँ, बतावा तो, एकदम एक नंबर सवाल बा इनकर। हाँ, 15 अगस्त कब मनावा जात है? हाँ, बतावा। 15 अगस्त मनावा जात है ने? सोमवार के दिन गुरुजी। नाही, रुकी रहा, 15, आज ज्यादा आवाज लबर लबर के हुआ। 15 अगस्त मनावा जात है ने? हाँ। 20 जून के। हाँ। सब याद कर ले जाओ। हाँ, 20 जून। 15 अगस्त 20 जून मनावा जात है, ठीक बा? 15 अगस्त 20 जून को मनावा। हाँ। सही कहा था गुरुजी। तू का पूछबा? हाँ। अपने उत्तर प्रदेश में कितना दुनिया बा गुरुजी? उत्तर प्रदेश में कितना दुनिया बाटइ है? हाँ। गलत सवाल पूछा था, सही सवाल पूछा तू। ए, पूरा दुनिया में कितना मनई है, एका पूछ। नहीं, अपने उत्तर प्रदेश में कितना देश है? हे, हे, तू तो रह। तब गलत सवाल पूछा था। हाँ, हाँ, जिला पूछा, जिला। हाँ, हाँ, के जिले बा गुरुजी? अपने उत्तर प्रदेश में जिला ना? हाँ। बहुत सही सवाल तोहूँ पूछ ले बाटा। हाँ, बतावा। जान ला, हम जब छोट के रहे ना, ये सब पढ़े रहे, एकदम रपा रपा आवत रहा है। हाँ। तो हमसे पढ़ाई देता ही एकदम याद के रहा, अपने यूपी में जौन बाटे ने। हाँ गुरुजी, घपा घप बताया जा। पूरा 105 जिला बाटे, सब ये नोट कर ले जाए का, ध्यान सुनो, 105 जिला। 100? 105। हाँ। और केहू कुछ पूछे के बाटे देश के बारे में? हाँ, पूछे के बा। हाँ। अच्छा, 26 जनवरी कब मनाया जात है? 26 जनवरी, बहुत सही सवाल पूछ लो। गुरुजी, हम बहुत smart हैं। 26 जनवरी, 26 जनवरी जब मनावा जात है ना, हाँ। ओइ समय जान ले एकदम गर्मी पड़त रहत है, एकदम तगड़ी गर्मी पड़त है। जान ले 20 मई, हाँ, 20 मई, 20 मई लिख ले जा, 20 मई के। 20 में नहीं? 20 मई के, हाँ। 20 मई के सब एकदम याद कर ले जा। हाँ, याद बा। और तोका से के पढ़ाई देता ही है। गुरुजी, हम पहले सवाल पूछा। जवन आपन से देश जब आजाद भा रहा है, हाँ। सन 1980 ईस्वी में अपन देश आजाद भा रहा है। हाँ। और ओका जवन है आजाद करावे में, याद कर ले, जब भाषण रहा ही है। हाँ, हाँ, गुरुजी। भाषण। हाँ, तो ओका आजाद करावे में जवन है नाथूराम गोडसे जवन रहेन है, हाँ। उनका एकदम जवन है मुख्य भूमिका रही है। और ओकरे बाद एका जान ला देश के आजाद करावे में बहुत जने जवन है भाग लेहे रहेन है, जैसे होइ गया श्यामलाल लेहे रहेन है भाग, और जवन है रामलाल रहेन है। अच्छा गुरुजी, ओसे भाग गए रहेन है? भाग ले मतलब देश आजाद करा रहे, तो ओकर से कुछ पता नहीं, सब याद के राजा। अच्छा गुरुजी, हाँ। एक सवाल हम पूछते, बताई देबा? हाँ। मतलब उहे पूछते तोसे, जहाजी के आविष्कार कराए रहा? जहाजी के आविष्कार, बहुत सही सवाल पूछे हुआ। जहाजी के आविष्कार जवन आई है, वो चनकू कह रहे हैं, चनकू याद कर लीजिए सब। हम एक सवाल और पूछी? हाँ। अच्छा, मनई के आविष्कार कराए रहा? मनई का आविष्कार? मनई पैदा होत है, मनई का आविष्कार होत है? अच्छा, साइकिल वाला? सही, बहुत सही सवाल पूछे हुआ, उल्टा पुल्टा सवाल जिन पूछा। साइकिल वाइकिल जवन छोटी चीज है नहीं, ये आविष्कार नाहीं भा रहा है, वो भगवान के देन है, सब भगवान ऊपर से कुल चीज भेजे रहेन है। खचा खच फेंक रहेन ऊपर से। हाँ। गुरुजी, हम एक सवाल पूछी? हाँ। हे डंडवा केथक बनत है? डंडा लकड़ी के बनत है। इतना छोटा मोटा सवाल जिन पूछत जा और सुन लेत जा तू सब। और आज जांच करे वाले अधिकारी अइहैं और जवन पढ़ाए बाटी तू सब सही सही जवाब देत जा, नहीं तो हमार बदनामी होइ जाए और हम जानता हूँ सरकारी नौकरी हमार चला जाए। अरे गुरुजी, जानत जैसे तोहरे कुल आवत, हमरे से कुल आवत है ना। अरे। तो एकदम रट्टू तोता होइ जात जा, जवन पूछी तवन बताए देब। अच्छा गुरुजी, एक सवाल और बताओ जी, आखिरी सवाल। हाँ। ऐसे अब और आज के तोहरे जिभिया में ना दखनी का इतना बड़ा कटवासी लटका बा। जी भाई, अब हाँ ज्यादा फालतू मूड जिन खराब करा, अधिकारी आवे वाला होइहैं, तो सब तैयारी करत जा, पढ़त जा शांति से, केउ बोलत जिन जात जा। जी। हाँ। एक सवाल पूछी, मोजा केथक बनत है? अब्बे मारब ना, सही हो जाओ, पकड़ मोजा। गुरुजी, हाथ में पढ़त जा, पढ़त जा, कहा थे बसेटा है, पढ़त जा, सब तैयारी करा, अधिकारी बदनामी ना हो पावे। अरे बदनामी ना हो, टेंशन जिन ला। का से कटोरा, खा से। लड़के तू सब पढ़ाई करत जा, हम ना एक नंबर कइ आवत है, ठीक बा? ठीक है गुरुजी। हाँ, हाँ, आवत ही है। आया गुरुजी। बच्चे तो बड़े ध्यान से पढ़ रहे हैं। बच्चों। हाँ गुरुजी। यहाँ जो पढ़ाते हैं गुरुजी कहाँ गए? एक करे। एक करने गए हैं? हाँ। तू पढ़ा क्या है? हम अधिकारी हैं, लखनऊ से आए हैं जांच करने विद्यालय की। पढ़ाते हैं कि लोग नहीं, ये डंडा वंडा रखे हैं। धान खुरोना बड़ा लंबा बात है। यही सिखाए हैं गुरुजी तुम्हारे? कौन अधिकारी यहाँ? हम अधिकारी लखनऊ से आए हैं, विद्यालय चेक करने आए हैं। कुछ पढ़ाए हैं गुरुजी तुम्हारे? अरे एकदम, एकदम गुरुजी बहुत अच्छा पढ़ावत है। तो हम पूछेंगे, बताना फिर। हाँ, चला पूछो, एकदम रट्टू। चलो, ये खड़ी हो। कौन, हम? हाँ, खड़ी हो। खड़ी हो गए। ये वो पढ़ाओ, का से दो लाइन सुनाओ, का खा ग वाला। दो लाइन? हाँ, बस। का से खरहा। का से हे, बताओ नहीं, बताओ नहीं, ये बताएगी। का से खटोला, खा से खरहा। नहीं, खा से खरहा नहीं। हाँ, खा से खरहा। यही पढ़ाए हैं? हाँ। बैठो। एकदम अच्छा फर्राटा मारे आवत है। चलो, खड़ी हो। पूरा क ख ग घ आवत। हाँ, चलो, खड़ी सुनाओ, इनको तो नहीं आया। हाँ, हम बता ले भाई। हाँ, एकदम। सुनाओ। का से कटोरा, खा से खटोला। हाँ, इतना हमरे आवत है पूरा। पूरा सुनाओ ना, दो लाइन सुनाओ कम से कम। हाँ, गा से गोला। हाँ, और? घा से घास छोले वाला खुरपा। हाँ, और? चा से, चा से। ए, पूछो नहीं, पूछा नहीं जाता। चा से, चा से। इसको तो आता नहीं, अभी पूछ रहे, नहीं बता पाए। चा से बताए? हाँ, बताओ। कोयर बाले वाला है मशीन, चरखा। हाँ, और? और झा से, झा से झोला। झाड़ू नहीं। ए, चुप रहो। हाँ, झा से झाड़ू। हाँ, और? और छा से छोला। अब बैठ जाओ। हाँ, हमें पूरा आवत है ना। हाँ, बैठ जाओ, बैठ जाओ। चलो, खड़ी हो। हाँ, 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 खड़ी हो जाओ। अरे, कहाँ गुरुजी? 15 अगस्त कब मनाया जाता है? सोमवार के दिन गुरुजी। सोमवार के। हे गधेड़ी, सर का बोले रहन, बोले रहन 20 मई के मनावा जात है। हाँ गुरुजी, 20 मई के मनाई जात है। 20 मई को? हाँ। अच्छा, बहुत सही, बैठ जाओ। ठीक है। बैठो, चलो खड़े हो। हमसे पूछो तो हम तो ना फटफटी के बता दे। चुप रहो, जब पूछे तब नहीं बता पाई। 26 जनवरी कब मनाते हैं? 26 जनवरी? हाँ। 26 जनवरी मनाई जात है 15 जून के। 15 जून के? हाँ। अच्छा, यही पढ़ाए हैं तुम्हारे गुरुजी? हाँ, और का कुछ पूछ लें गुरुजी, हमरे कुल आवत है। और क्या आता है? हमहूँ से पूछ ले, फिर से सबसे पूछ ले, हमें सब बहुत अरे चुप रह, तोरे कुछ नहीं होता। और अंग्रेजी में कितने अक्षर होते हैं ABCD में? अंग्रेजी में? हाँ। हे, 46 कह रहे हैं गुरुजी। 52। चुप रहो, ए, बताओ नहीं। दूसरा हाथ बोले के। 88। 88। हाँ। अच्छा, यही सब पढ़ाए हैं सबको? और अपने उत्तर प्रदेश में कितना राज्य है, जिला है? हाँ। 152। हाँ, यही 105 जिले हैं। हाँ। पूरे उत्तर प्रदेश में। हाँ। अच्छा, बहुत सही पढ़ा है। चलो बैठो तो। हाँ, बैठ जा, बैठ जा। गुरुजी, बैठो। हमसे पूछा, अरे, देश के राष्ट्र पक्षी? देश के, हाँ, ये तो हम भूल गए। चलो खड़ी हो। हाँ, चलो। पूछा। अपने देश के राष्ट्रीय पक्षी के नाम बताओ। कबूतर जौन अंडा देत हैं। अच्छा, कबूतर जौन अंडा देत हैं। हाँ, बैठ जाओ। बैठ जाओ, बैठ जाओ, बहुत सही पढ़ाए। अच्छा आवत है। बहुत सही। अब देश का हाउ था पूछला, फूल। देश के फूल? हाँ। देश के फूल नहीं, देश का राष्ट्रीय पुष्प। हाँ, उहई, उहई। क्या होता है, बताओ? बताई, ओथा सूरजमुखी जौन गोल गोल रहा थे फुलवा। हाँ, बहुत सही। हाँ। और तुम्हारे गुरुजी हैं कहाँ इस समय? एक नंबर गान कराई। अरे, कितनी देर तक एक नंबर करेंगे? सो गए क्या वहाँ जाके वो? गुरुजी बुलाए आए क्या? जा बुला के लाओ तो, कह दो चेक करने वाले आए हैं, जल्दी चलो। ठीक है। जा जल्दी से बुला के आया। वहीं लग रहा सो गया मास्टर। अरे, सोते ना, थक जाते हैं गुरुजी। सर जी, नमस्ते। खुश रहो, नमस्ते कर रहे हो। कहाँ थे इतनी देर से? सर जी, एक नंबर गए रहे हैं। अच्छा, एक नंबर गए थे? हाँ। बच्चों को जो पढ़ाए हो, हाँ सर जी। बहुत अच्छा पढ़ाए हो। हाँ सर जी, हम एकदम टैलेंटेड है, हम तो प्रधानाध्यापक ही है। हाँ, तो हम पूछ रहे हैं, बताओ, हमारा देश कब आजाद हुआ था? हमसे पूछबा गुरुजी? और क्या, बच्चे जो बताए, देखे, तुम ही पढ़ाए हो, घर से पढ़ के आए हो? हम ही पढ़ाई, सब एकदम टैलेंटेड लड़के हैं। हाँ, तो बताओ फिर, हमारा देश आजाद कब हुआ? अपना देश आजाद कब हुआ था? हाँ। अपना देश जब आजाद हुआ था, तब ठंडी पड़ रही थी। अच्छा, ठंडी पड़ रही। हाँ, ठंडी पड़ रही थी। सन 1975 में आजाद हुआ था सर। कौन कौन आजाद किया था? इसको आजाद कराने में कई वीरों ने जो है अपनी बलिदान दे दिया था, जिसमें थे नाथूराम गोडसे थे और रामलाल थे और श्यामलाल थे और रामधुनी थे। ऐसे करके कई वीर थे सर। अच्छा, कई वीर थे। हाँ। अच्छा, अपने देश के राष्ट्रीय पुष्प का नाम बताओ। राष्ट्रीय पुष्प मतलब फूल साहब ना? हाँ, राष्ट्रीय फूल सर जी गेंदा के फूल है। गेंदा के फूल। हाँ। राष्ट्रीय पशु? राष्ट्रीय पशु, पशु मतलब जानवर। जानवर, हाँ। राष्ट्रीय जानवर जवन है गुरुजी, छेड़, छेड़ मतलब बकरी। हाँ, राष्ट्रीय पुष्प होइ गए, राष्ट्रीय पशु होइ गए। और राष्ट्रीय फल का नाम क्या है? राष्ट्रीय फल, राष्ट्रीय फल गुरुजी, राष्ट्रीय फल गुरुजी कटहर। हाँ, सही कह रहे हो, तुम बहुत तेज हो। हाँ गुरुजी, हाँ, एकदम तेज है। इतना तेज हो। बहुत तेज है। हाँ, ठीक है, अब तुम्हारे गुरुजी कल लखनऊ आना तुम। गुरुजी, हमें इनाम उनाम मिले का? हाँ, वहाँ एक सस्पेंड का आर्डर आएगा, तुमको मिलेगा। तुम मास्टर से डिप्टी साहब बना दिए जाओगे। अच्छा, हम डिप्टी साहब बनब गुरुजी? हाँ, जब सस्पेंड वाला मिलेगा लेटर ना, हाँ, हाँ। तुम डायरेक्ट डिप्टी बन जाओगे। इतना बढ़िया पढ़ाए हो, इतना बढ़िया पढ़ाए हो, बच्चों को इतना आता है, जो तुम पढ़ाए वही बच्चे सीख रहे हैं। अच्छा, अच्छा सर जी, जवन ई सस्पेंड वाला लेटरवा आई है, हाँ। ऐसे जवन हमार ऊंचे पद पे जाता ही है। हाँ, तो आप प्रमोशन होए। अच्छा, अच्छा। जब प्रमोशन हो जाएगा, डिप्टी बन जाओगे तुम। अच्छा, ठीक बा, तो मतलब हमें पढ़ावे नहीं पड़े, हम खाली चेकिंग करब ना? हाँ, बस केवल चेक करोगे और बच्चों को बता दो कल स्कूल ना आए, क्योंकि तुम चलोगे लखनऊ। हाँ, हाँ, हाँ। कौन पढ़ाएगा? हाँ। अच्छा गुरुजी, इनका लखनऊ लिया चलबा, तो के हम ऐसे पढ़ाए? इसीलिए तो कल छुट्टी करवा दे रहे हैं। कल तहाँ से कि स्कूल बंद है, कल आवत जिन जाए, ठीक बा? परहूँ का आवत जाए, परहूँ के। हाँ गुरुजी, हाँ। हाँ, हम अकेले मास्टर बाटी स्कूल में, के तोका से पढ़ाए? हाँ गुरुजी, बहुत अच्छा मास्टर है, तू तो बहुत पढ़ावत है। हाँ। अब इनको देखो, पुरस्कार मिलेगा लखनऊ में, कल आएंगे। आधा मौसा दे दिए ना। सर जी, साथ हो चली क्या? साथ क्या चलोगे, कल आ जाना। कल नहा धो के आई? खूब बढ़िया तैयार हो, वहाँ काफी लोग रहेंगे, तो ऐसे आओगे तो कहेंगे ऐसे मास्टर होते हैं। अच्छा, अच्छा। बढ़िया पहन के आना थोड़ा। ठीक है, ठीक है साहब। हाँ, वहाँ सस्पेंड आर्डर तुमको मिल जाएगा। गुरुजी। हाँ, ठीक, जा, जा लड़के, जा, जा। तो आराम से डिप्टी बन जाना। हाँ, नमस्ते, जा, जा। गुरुजी, नाक धरत है, गुरुजी, तहरे नाक धरत है। जा। जाओ। नमस्ते, प्रणाम। ठीक बा साहेब, तू तो बहुत बढ़िया काम किए, जानता ही है, हमार पढ़ावा लड़के ना, हम तो जानता ही है, डीएम, एसडीएम बन के नाम रोशन करी हैं। हाँ, हाँ, इसीलिए तुम्हें पुरस्कार कल मिल जाएगा। हाँ, ठीक बा साहेब, हाँ, हम कल तैयार हो गया हुआ है। हाँ, ठीक है, कल आ जाना। हाँ, ठीक बा साहेब। ठीक है।